कितना दूर है तुम्हारा घर? मैं नहीं इतनी दूर तक चल सकती, समझ में आया कि नहीं? अरे चला, ई शहर थोड़ी है, तोहईं चली न पउबू। यहाँ पे ऑटो रिक्शा नहीं चलता क्या? ई देहात है, देहात, हियाँ रिक्शा ना चलता है। चला पैदल है, मनई कि नहीं। इतना भारी जंगल, मैं नहीं जाऊंगी इस जंगल में। अरे जंगल ना होई, बाग ई है, मेड़ बान्हा बा। कैसा मेड़ होता है? अरे पगलोलई हउ का, मेड़ नाहीं पता बा? नहीं, मुझे नहीं मालूम है। जेहमे खेतवा में धनवा लगावा जात हुई, किनारे मेड़ बान्ह जात है। मुझे खेत क्या होता है? अरे खेत, हे भगवान, खेत जेमे गन्ना उगाई जात है, जवन रसा पियत रहू ठेलवा पे। ओ, वो तो पेड़ में होता है ना? अरे महाराज, यह बा, यह बा। हाँ, यह देख ला। ये तो इतना छोटा छोटा है, वहाँ पे इतना बड़ा बड़ा निकलता था, इसमें रस निकलता था ना, इसमें थोड़ी ना। अरे तो तोहईं लड़का सियान में समझ ना आया। मतलब? एकर बाबू है बाकी। देख ला। या, या। ये तो लकड़ी का पेड़ है। हे भगवान, अब हम तोहईं न समझा पाउब। चला तू। जानू, बाबू हुआँ लखत हैं, ये लकड़ी देखत हैं। चला बढ़ी। ये लोग क्या कर रहे हैं यहाँ पे? अरे तोहईं देखात ना आइबे। ये लोग इसी में रहते हैं क्या, झाड़ में? मरचा तोड़त ही। ये मिर्चा क्या होता है? मिर्चा नाहीं पता तोहईं? हे भगवान, लागत तू क्रोम ब्राउजर से डाउनलोड होई के आई हू का? चला तोहईं दिखा लिए मिर्चा का होत है। या मरचा देखा, मरचा आँख फाड़ फाड़ के देख लिया। ये खाने में मीठा होता है? हे भगवान, लागत बेस तू अब ना मनबू। मुझे समझाओगे अब? ला, देखा खाई के। ये तो बड़ा तीखा है मम्मी। पानी लाओ, मुझे पानी लाओ। अब जल्दी पानी से। ये नौटंकी जिन देखावा, पानी घरे मिले। पानी चाहिए, जल्दी से लेके आओ। ये जंगलों में पानी ना मिले, कला जिन बनवा, चला मनई नहीं घरे। मुझे पानी चाहिए। पानी नहीं ले लूँ, कटहर की लूँ, चला घरे पहले। ये सू सू करत यह। चला, आवा, पहुँच गया हूँ। कौन सा है तुम्हारा घर? ई सब जौन देख, जितना देखा था ना, यही, यह घर। ये तुम्हारा घर है? मैं इसमें नहीं रहूंगी। तुम तो वहाँ पे बोल रहे थे इतना बड़ा मकान है, ये है, वो है। अरे तू वहाँ कह रहे, यहाँ ना कह रहे। मैं इस घर में नहीं रहूंगी, इसमें स्नेक निकलेगा, मुझे काट लेगा। अरे तो बम्बई थोड़ी है, मेट्रो दिखाए, ट्रेन दिखाए, ई देहात है, सांप है दिखाए, बीछी गोजर ऐसे डोलत रही ही। मैं यहाँ पे नहीं रहूंगी, मैं जा रही हूँ वहीं पे फिर से। मुझे चलो पहुँचा के आओ। हम काहे जाए पहुँचावे? तुम ही तो लेके आए मुझे ना। भाग के तू आए हो, हम लियाइ के आए हैं? मुझे तुम लेके आए, मैं भाग के नहीं आई हूँ। अबहीं पियास पटाइ गी तोहर? हाँ, प्यास पटा गई। और खाऊ मिर्चा? नहीं, नहीं, नहीं खाऊंगी मिर्चा। का हो बाबू, निकला बहरवा, इतनी दूर से देखा था, पैदल ही चला आए, निकला। उसमें किसको चिल्ला रहे हो? कोई है क्या अंदर? बाबू, हाँ। बड़ी गर्मी थिया, कुल खाद फेंके, कितना फेंक ले जाई, बतावा ले। निकला हो। ये बाबू क्या होता है? बाबू मन फादर, फादर। तुम्हारे फादर हैं? अरे, अरे, अरे। बचाओ मुझे। अरे, अरे, अरे। ये कौन है? ये क्या है रे? जाए के गोड़ धरा बाबू, हाँ। मैं इस बूढ़े की गोड़ नहीं धरूंगी, इसे देख के डर लग रहा है का बाबू? मुझे। के आई? इसे जैसे बनमहोख लागत रे, अपने गड़ावा में से ऐसे से करत रहत है। बनमहोख नहीं, बहुत दहर। का कहे सारे? बाबू को का कहे? हेलो, हेलो, क्यों मारे हो का कहे रे? ए, जवन पड़ाका मारब ना। बाप रे, बचाओ मुझे इससे, बूढ़े से। बचाओ। क्या रे? बाबू, तोहार पतोह हुआ है। पतोह ऐसे होत रे? ई सारे का लेके आए, खरीद लिया है का तेरे का? बम्बई पतोह। बम्बई के बुजराऊ काहे बताए होता तो शादी ब्याह करी बढ़िया लड़की से, देहाती से। ई कैसे पहिरे ओढ़े रे ई सब अंड बंड सारे? देखा पहिले। बात देखी गौना में। तोरे लाज शरम रहा रे। मुझसे दूर रहो, पहले, पहले, पहले दूर रहो। देख सारे यार, हम इसे दूर रह भाई। वो हिरी। मैं तुम्हारे बाप। अरे, ए, ए, हमारे घर, हमारे दूर रहा। ओ हाँ, गोड़ धर। ओ हेलो, मैं इस बुढ़े की गोड़ नहीं धरने जा रही हूँ। पता ही नहीं, मैं इस घर में एक क्षण भी नहीं रह सकती। मैं जा रही हूँ अपने मुंबई तुरंत। अरे सारे, का बाबू? त साले बुड्ढा बुड्ढा कहे जात नहीं कपारे पे हमरे, तई खड़ा होके कर मार दे सकते हैं, हैं? अरे बाबू, घर सरऊ जवान आए, कौने घर में रह रही? पैसा भेजत रहे, बचाई बचाई धरत ह कन्नी के कबरी। बुढ़ान जा तब कहत है बुढ़ऊ, बुढ़ऊ। पैसवा खाई सारे अकेला ही देखा था, वैसे टक मर गया थी खेती बाड़ी में। इनका लिया, ये कई दिन खेती में काम करी ही है। करे। धान लगाए। धीरे धीरे करे, एक बैगी थोड़ी करे लागे। ऐसे ना, ऐसी हाल चाल पूछ रहा, हम पानी लेके आवत ही। दूर रहो पहले मुझसे, दूर रहो। अरे। दूर रहो पहले मुझसे, दूर रहो। दूर रहा, धनवा के लगाए? दूर रहो, मुझे कोरोना हो जाएगा। दूर रहो पहले। अच्छा, कोरोना होइ जाए। यहाँ ऐसे कोरोना कोरोना ना चलता है, देहात है, काम करे के पड़े। चलो दूर रहो पहले मुझसे, दूर रहो। ऐसन कर, थकी उकी आई है ना? हाँ, मैं थक गई। चल, एक गोबर लेके खेत में फेंक। ये क्या है? गोबर है, ई खाद होत खेते में, तबे पैदा होत, जवन बैठे बैठे लीला तुम्हार। ये जानवर का टट्टी नहीं उठाऊंगी मैं। उठा, उठा, उठा। नहीं उठा, उठा, उठाऊंगी। खेते में उठाओ तो नौटंकी भारी करता हूँ। उठाओ, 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 उठाओ। ये जानवर की टट्टी उठवा रहा है, टट्टी उठवा रहा है मुझसे। अरे। मुझसे पॉटी उठवा रहे हो, मैं नहीं उठाऊंगी। अरे, इस खाए बंद देहात है, बम्बई ना हो, इंग्लिश हमका नहीं भाड़ में बतावा। जाए, मुझे यहाँ का खाना नहीं खाना है, मुझे मुंबई जाना है तुरंत। का खाबे, का खाबे? कुछ भी नहीं खाऊंगी। ए, खाबो तू आई हो? मुझे बुढ़े नहीं तो मुझे मार रहे हो। बुढ़ा, बुढ़ा बार बार जिन के हमार उमर खराब का तो का बुढ़ा लागत है रे? चलो दूर हो पहले तुमसे, मुझे डर लग रहा है। कौने घर में रहबू? पहले दूर हो, बोल रही हूँ ना कब से। चल उठाओ। मैं नहीं उठाऊंगी। वो भाई उठाओ, उठाओ, लग जाए खेते में। अभी दो रपोटा पड़ा, तुमको फिर समझ में नहीं आ रहा है। उठाओ, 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 उठाओ। ना मन में, उठाओ, उठाओ। नहीं तो। अरे, जा रे। बोली मैं इस टट्टी को नहीं उठा सकती ना। ई का हुआ, देखा तो गोबर है, ई जानवर के, इसे कंडी पर ही बना था। खाद होता है। बाबू, कब है? कब से बोल रही हूँ इस बुढ़े से, मुझे पट्टी उठवा रहा है यहाँ पे लाके। अरे गोबर है। गोबर। ए, भोसड़ी काहे कुल करावत है? काहे बुढ़ाई दे मरवावत हमका? काहे मरवावत मारे का तो है? अरे, तुझे कब मैं कहाँ कहाँ माल तोड़ दे बाटे? काहे मारे है? इनका का लागत बा? ये कब से बोल रही हूँ, इस बुढ़े को सुनाई नहीं दे रहा है। एका ना उठा, उठा, तोहर दादा ही उठावे। ए हेलो, मेरे दादा के ऊपर मत चढ़ना, पता ही नहीं तुम्हारे। ये बुढ़े को हटाओ पहले, कब से बोल रही हूँ ना। अरे तो अपने बाबू कह दो, हट जाओ कराई। सुन, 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 सारे सुन। का है बाबू? दुई चीज अपना लिखी। का? या तो ई गोबर उठाए, हैं। या तो हम घरे से चला जाए। ओ हेलो, मैं इसे उठाने वाली नहीं हूँ। उठाओ रे, उठाओ। नहीं उठाऊंगी। बाबू कहन ने। उठाए के बताओ, एका रखबे सारे हमका बताओ। से पाल सरो तो बड़ा के है तो का हम, ये तो हमारी प्यारा है, ये तू है। मैं भी नहीं रहूंगी, जवान बानरी सब ने मारा बांध गिर कर बुआ। भाई बाबू, नहीं मारे। हाँ, हाँ। ऐसे करे, तू बुढ़ाई गवई है। अब मुंबई से एका इतने दूर ले जाई, एका निकाल दे, कहाँ जाए के? ऐसे सरवा बुढ़ाई जा, हम कहाँ जाब? ऐसे करे, जा, निकल जा तू। वृद्धाश्रम चला जाए ना। हमका ना रखबे? अरे जाता है, अब जानता है मुंबई से लिया चाहिए। जा सारे, बड़ी वाले है। कहाँ बाबू? सारे, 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 सारे का लिया हम जाते हैं। जा, जा। तू बानर ये। खींच के तो का। दिखाया जी, मार के जाते हैं। एक थप्पड़ मुझे मारा, उस बुढ़े को नहीं मार सकते तुम? अरे तो ऐसी बड़वार है कि नहीं? बड़वार है क्या, मेरे सर पे बैठेंगे क्या? ज्यादा पटर पटर जिन बोला और चला खाना बनावा, मनई नहीं आई। ओए हेलो, मैं खाना इस घर में नहीं बनाऊंगी, इस घर में मैं एक क्षण भी नहीं रह सकती। कहाँ मैं भी जा रही हूँ मुंबई। ए, कहाँ जाबू, कहाँ? जवान लपड़ा वही ही तुम्हारा जाबू मुंबई। मैं जा रही हूँ मुंबई में। तोहरे खातिर अपने बाबू खदेड़ दिए, जाबू मुंबई। जवान लपड़ा हींच के मारब, चल पहले खाना बनाओ। मैं इस लैट्रिन वाले घर में नहीं रहूंगी। न रहबू? मारी, चल।